कतहु इन्हें भगवती माई लइके चला जाए। शादी के पहले बतुआत रहिन, कहत रहिन कि जौन है शादी होइ जाए, तुहें लइके चलब हनीमून नैनीताल। इतना कुल लड़का पैदा कर दिए हैं, टाइम ना मिलता अपने लिए। हाँ, केहू के लिए खाना बनाओ, केहू के लिए टिफिन बनाओ, केहू के लिए ई करो, केहू के लिए वो करो। केहू हगत बा, केहू मूतत बा, केहू छी करत बा, केहू पें करत बा। नम जिंदगी हमार झंड होइगा शादी बियाह कई के। का बताई बहिनी, शादी पहले हमरे चार लड़के हर चार लड़के वह चुअत रहे ना, जौन मुँह से निकाले झट्ट से मिल जाए। अरे शादी बियाह कई के हमार जिंदगी एकदम बर्बाद होइ गए। शादी के बाद बनवारी जी का पटाए रहे ना, जौन कहत रहे तौन लाइके दियत रहे, पता ना का ई मोटकी खिवाई दीस, पियाई दीस, कि जौन हमरे ओरिन आवे के का हमरे ओरिन ताकतिन ना। का करी हम? मम्मी ताना, ताना दइ दा, भूत लाद बाय। हाँ, हाँ, देत है, दजरुपु देत है। ये कुल, तुहरे लोग का खाना बनाए के दे, तेरे दादा खाना बना दे, तेरे बाप अपना चला गए दजरुपु, इतना कुल पैदा कई के। और जौन है तोरे लोग का टट्टी धोई, तोरे लोग का कपड़ा धोई, और खाना बनाए खियाई, ये कुल तो हमरे खातिर छोड़ के गए हैं। बहिनी, ना घर में दाल है, ना चावल है, ना एको रुपया भेजत हइन। और जौन है, खाली तक लड़का पैदा कई के दई दिहिन, ना एको रुपया सेविंग खाता में हमरे डालें, ना खर्चा पानी के दिए। का करी, चली बनवारी से फिर मिली, का बताई है, लास्ट दाल चावल रहा जौन बनाए खियावत है अपने लड़कन का। चली फिर से मनाए उन्हें के जाने रीझ जा, जौन मांगी तौन लाई के दिए हमें फटा से। हम कहते दे कच्चा पक्का बनाए के खाए, अब तक जाई देखी बाहर बनवारी कहाँ हइन। बोला पुरबहा, तू हमें यहाँ का करे बुलाए हो? बोला जल्दी, हमें लेट होत बाय। बनवारी जी देखो, जब तब काम, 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 बताओ, अब हमरे में कौनो कमी आइ गवा, अब हम नीक ना लागित का, जौन तू ध्यान ना देते हो? देखो पुरबहा, पहले जौन रहा तौन रहा, अब जौन है खाली हम मोटका का देखी थे अपने, वनही सुनी थे, वनही करी, वनही करब। अब पहले जौन रहा तौन रहा। अब तू सुंदर हऊ, बेकार हऊ, कि चाहे जैसे हऊ, जौन हऊ, तू अपने मर्दे के लिए हऊ, हमरे लिए नाही। ई तो जैसे हमरे बड़े जनी का अवजिया लागत बा। लेकिन तो बड़े जनी निकर गए रहिन टेम्पू चलावे, यहाँ कैसे? तनी देखी तो। ऐसे ना बोलो बनवारी जी, ऐसे ना बोलो, बहुत तकलीफ होत बाटे, ऐसे बोलत है, बहुत उम्मीद से आए रहे कि पहले जैसे अपने सबका फिर होई जाई। अरे दैया दैया, माता जी, ई तो पुरबहा हुए। कहीं इनके दोनों जनी फिर से तो ना गुटुर गुम हुए लाग, यहीं आए के घर के पीछे बतियात हइन दोनों जनी। ई तो हमें अपने बड़के जिज्जी का फोन कइके बुलावे के पड़ी, ई तो बड़ा अनर्थ होत बा हमरे जिज्जी के साथ। इतना नीक कैसे रहे लाग रहिन हमार बड़की जिज्जी और बड़े जनी, ई तो फिर से आए के कबाब में हड्डी बनत बा। नाही, नाही, हम ऐसा न होए देब अनर्थ अपने बड़की जिज्जी के साथ। हेलो बड़की जिज्जी, ये पच्छू टलवा जौन उनके घरा ना पाए, अरे रामनारायण का है, वहाँ जहाँ घोड़वा वोड़वा बहान जात हन, केहू आवत जात ना है। हाँ, हाँ, वही, वही, तनी चली आवा तो जिज्जी, बोली बोली ना, चिल्लाई उल्लाई ना, तनी चली आवा तो। अरे कुछ देखावे के बाटे जिज्जी। नहीं, नहीं बहिन, हम ना बताए पाइब, आवा तू अपने आँखी से देख ले, लेकिन आई तो बोली चिल्लायु ना, एकदम चुपचाप खाली चली आयु धीरे से। अब हम फिर से कहा था, जौन रहा हमरे सबके बीच में तौन रहा, अब हम खाली अपने मोटकी के देखब, वही के सुनब, वही के साथे रहब। अरे दादा रे दादा, ई का सुनत है? बड़े जानी मना करत है इनवो का। का हुआ दखिनैया, का करत है? के का देखत है चुप्पे चुप्पे चोरी चोरी? का करत है? बुलाए हैं हमें। अरे जिज्जी चुप रहो, हम केहू और का ना, बड़े जानी का पुरबहाव का देखी थे, तो चुप रहो खाली। अब बड़े जानी का बतिया सुनो। का कहत बाटे पुरबहाव बड़े जानी? आ ई का करत है इनके घर के पीछे में? अरे बाप रे बाप, कहीं फिर से तो ना इनके सबके नैना चाप हुआ तो बा? अरे जिज्जी धीरे धीरे, तुमसे कहा थई ना, खाली बड़े जन के बात सुनाओ, बड़े जन का है, चुप रहो। भतार काटा, हमार आदमी दूसरे का औरत के साथ रंग रलिया मनावत बा, तू कहा था चुप रहा, हंगामा ना करी। रुक जा बे, बताई थे पुरबहा भतार काटो का। वो जन झोटवा बाटे ना, नागिन के नाई फंड निकाले रहा था, अब उहे पकड़ के खींच ले थे, रुक जाओ। अरे जिज्जी, तू काहे पर पूरा खेल बिगाड़ा था? सुनबू तो पहले बड़े जनी का बतिया, अब्बे कुल खेल बिगड़ जाई, पहले सुनबू तब कुल समझ में आई जाई। ठीक है भतार काटो, जब तू कहा था ना तो चुपचाप सुनी लेई थे, लेकिन आज हम इनका भतार काटो का छोड़ब ना भाई, तोहरे दोनों जने के चलते तो बच गए रहिन ना। आज अब्बे देखा यही जौन एक्कवा रखा बा ना बैलवा वाला, अब्बे वही बैलवा के एक्कवा बिन्ने हम दबाई दबाई मारब चुरकहियो का। ए बनवारी जी, ऐसा ना करा, भले तू हमका भुलाए गए मगर हम तुम्हें ना भुलाए पाए है बनवारी। ऐसा ना करा बनवारी जी, नहीं तो हम मर जाब। देखो पुरबा, हमार हाथ छोड़ो, पहले तू हाथ छोड़ो। तोहार हिम्मत कैसे भा हमार हाथ पकड़े का? हम तुमसे ये इतना हजार बार कही थे कि हम अपने परिवार में खुश रही, तू अपने परिवार में खुश रहो, हम अपने मोटी के साथ, हम साथ जाओ ना, बहुत, बहुत, बहुत ज्यादा खुश है, समझो? अरे दादा, दादा, सुनत है रे ललकी दखिनैया, हमरे झिनकुआ के बप्पा का कहत है ना, बहुत ज्यादा खुश है अपने मोटकी के साथ। अरे दादा रे दादा, मारे खुशी के कहीं हमरे अटैक ना आए जाए रे। तब का, इहे तो हम तुम्हें कहत रहे जिज्जी, कब से समझावत रहे कि पहले बड़े जनी बतिया सुनो बतिया, तब हाँ जौन हंगामा करे कोई करियो। बनवारी जी, हम तोहार हाथ पकड़े है छोड़े खातिर नाय, और जौन है तुम्हें का वो मटकी में देखा था, मोटकी गधैया में, जौन हमरे में ना है। बस पुरबहा, बस। जौन बोलू, जौन बोलू, एक के बाद एक जबान बोलियो ना हमरे मोटकी का। बताई देत ही, हम्मे कहि लेबू हम बर्दाश्त कर लेब, लेकिन हमरे मोटकी कहबू तो हम बर्दाश्त ना करब। अबहीं तक तो हमार बढ़िया रूप देखे हऊ, लेकिन जब अपने उतर जाइत है ना तो समझ लिहू। अरे दादा रे दादा, ई मोटकी भैंसिया काहे का खिया दिहे बा? नाहीं तो हम इनके समनवा मोटकी चाहे भैंसिया के सोढ़वा, चाहे हथिया के सोढ़वा, चाहे जौन कही, कुछ एक जबान न बोले। आज देखा मोटकी खाली कहत है कैसे भड़क गईन। हमें ना लगत बा कि हमार दाल गली। ललका दखिनहा, बहुत होई गए, अभी चला जौन है अटैक करा चुरकहिया भतार काटी के ऊपर। हमरे मर्दे के सामने हमार मोटाई और जौन है हमार मोटाई निहारत है नहीं, इनका इतना मजाल। हमार सौतन बनी है भतार काटो। जीजी, तुम्हें कुछ करे के जरूरत नाय ना, जौन करे के बा तौन बड़े जी खुदे हैंडल करत हईन। तू खाली खुशी मनावा हमार जीजी, खुशी मनावा। वो चाहे जौन कहा चुरकहा, मुला बड़े जनी मजाल है तोहरे खिलाफ कुछ नहीं, हमें तो बड़ी खुशी मिलत बा जीजी। अरे ललका दखिनहा, हम तोहरे सबन का का बताई कि हम्मे केतना खुशी मिलत बा। हमरे बनवारी जी का ई रूप देख के ना एकदम हमार सिनवा फूल के गदगद होई गए बा, गदगद। आज हमरे झिनकू के बप्पा के मान सम्मान ना हमरी प्रति और बढ़ गए बा। हाँ, अरे हाँ जिज्जी, हम्मे तो विश्वास ही ना होत बा कि अपने बड़े जने हईनी, जौन पुरबहिया के आगे पीछे घूमत रहीन है, वो नहीं हुई। जौन बड़े जनी तोहार कुछ ना सुनत रहीन है, आज वो कहीं कुछ ना सुनत है। कुल सुन के बड़ा नीक लागत बा जिज्जी, बहुत नीक। आज हम पुरबुअर जाब मंदिर में, और जौन भगवान भोलेनाथ जी हैं ना, उनके माथा टेकब, और जौन है धन्यवाद कहब कि जौन भोलेनाथ बाबा अपने जैसन पति हम्मे दिहे हैं, एकदम भोला भाला। आ जौन है, जैसे पति दिहे हैं वैसे हम्मे सातों जन्म में दिए। अपनहीं के नाहीं, जैसे भोला हमेशा ये बना रहा, ऐसन वरदान मांगब। और पूरे गांव मोहल्ला में दू दू ठो लड्डू बांटब, इतना खुशी हुअत बा ललका दखिनहा कि हम का बताई।